नाश्ता बनाए दे होतिन, दाना दूनी मंगाए दे होतिन। एक तो बारिश के दिन हउए, चाय पकौड़ी चाहत, गरम गरम पकौड़ी छान देतिन, हैं। लेकिन का करबू, माई लोगन जैसे आँखी कुछ देखा ही ना है। अबे हम चूल्ही ला चली जाबे, यहाँ करहिया में तबे निकार निकार खाए शुरू कर दिहे बस लंडा लोगन। हैं, तो देखात ना है कौनी ओर गइन कुल। सूती हुइहैं बाय बाय, मोबाइल ले ले सूती हुइहैं, बतियावत हुइहैं लभरवा से। चली देखी, बुलाई करे, कहाँ गऊ रे, ना सुनती हऊ। हाँ, पटीदार ऐसन बान कि पानी पूरा हमरे दुआरे। बतावा बहिनी, पटीदार ऐसन बाटन, मुँह देहन रास्ता, पूरा पानी दुआरे बुड़त बाटे। हैं, लड़िका ना है, नी ना कहथिन माई लोगन आए के कि काट दे पनिया बह जाते, पूरा नैया में पानी डूबी जाई। अरे का बताई हो, भगवान करे देर, घरे देर बा, अंधेर नाई बाटे, अत्याचार करे हैं। एके बिटिया बा, उहो नाई सुनत हुई कि उन्हें के दाजा रेसिम, उहो नाई सुनत कि सुन ले। हैं, देख ला, देखा केतना पानी बूड़ा बाटे है। हैं, का बताई, राम राम, अमरूद के डार बाटे, लटक जात हव। ई ना कहथिन कुल बेटी चोदे कि लगाई के बाँस खड़ा कर दिए, का डार कुल टूट गया। माई लोगन आइए कत्तो से झूल जाइए डरिए, डरिए पता न का मिलत हो उन्हें लोगन के। कच्चे कच्चे सज्जे अमरूद तोड़ ताड़ के कुल रख देते हैं हमार, हाँ। का भाई के शरीर बा, कौन आ पावत है, जब तक जांगर पैर रहा, तब तक कह के देहे लोगन के, माई मामा लोगन के बैठ बैठ आराम करें। अरे कम से कम तो आपन चेतत जा लोगन, आपन बनावत जा, बिगाड़त जा। जब तक जांगर पैर रहा, तब तक कह कह देहे माई मामा लोगन खाएन, और नहु माई लोगन सुते सुते मोटाई आइ के बाटे हो, ना देखे हमार पेड़ पालो का होत, टूटा तक के परा तक का तई देख ले। बतावा दऊ भगवान, एक तो बिया निचका आए बा रोपनी चालू करे के, बिया उपारे के, खेत जोतवावे के, एको एन्ने के सूझत नाई बा, राम के कोप हो, का बताई। हाँ, बताओ, इतना बड़ा बड़ा अमरूद हमरे लगाए के, अमरूद गए लगाए दे, खइहें लड़के बच्चे, लड़के बच्चे अमरूद के अंदर पेड़ पौधा के साल कोनो खियाल ही ना बा, तनी दू खेप माटी लाइके धई दे, फिर वहाँ ईंटा जोड़ दे बढ़िया से, अच्छा से निक लागे, देखहु सुंदर लागे, जे आवे रान पड़ोसी गाँव दे नाती रिश्तेदार। हाँ, देखा ये बा, अब ले रहल होते त माटी पाड़ देते, पूरा दुआरे पानी बूड़त, लेकिन पानी बूड़ के एकदम रब रब चला ही मछरी मारा छपकरिया करा, दू ठो लड़का बच्चा हन गिरे पड़े, का करे खो। हैं, का रे, कहाँ गई? सुनात नात ना हाव। इन्ने दिना भर मोबाइलिया, राम हो राम, मोबाइलिया ले ले परी रहत, का बताई। हाँ, आग घरे आग लागे चाहे, हाँ, का बताई बहिन। आँख दीदा लौकत ना हो, तनी मनी लौकत हो तो। का चिल्लात रहत हू हरदम बूढ़ा? का चिल्लाई? जब चिल्लाई ना। कच कच कइले रहलू। एको बार शांत कम से कम रहल करा। तो हम तो चिल्लाबो तो लागत है, बोल देते कड़ुआ लागत है। अरे तोहू लोगन बुढ़ाबू, ऐसे न जवानी रही, पूरा बुढ़ाई जाबू, तोहू लोगन बुढ़ाब तो तोहरे मतिन इतना चिल्लाब ना। हाँ। जल्लू? हाँ, हाँ, देखब कितना बड़ा सेवा सत्कार करिहें तोहार, जवन करबू वैसे पैबू। सेवा के फल मेवा होत है। हम ये तो समझाई। ये तो बा। तोहार कुल करीला, कुल निक लगाला। अच्छा, छोड़ पहले। ना, यही से निक ना लगा। चल, अच्छा, छोड़ ये दुल्हनिया। हाँ। एक बात कही। कहा अम्मा। हमार मन कहत पकौड़ी खाए के रे। तई तीखा तीखा खूब मरचा डाल डाल फ्राई मार के बनौती ने। अरे बापा रे, बुढ़िया का देखा, एतना एकर जीभ दौड़त हउए, जैसे जनात हउ कि जैसे मेहरारून के लड़का होला, उन्हने जीभ दौड़ला, ऐसे इनकर दौड़त हउ। अरे माई हो। कहो बूढ़ा। हाँ। का तोरे पेटवा में हउ का? अरे बाहरे त का बोलत ही? तब काहे तोहार जिभिया दौड़त ह? अरे वैसे तनी पानी बुन्नी के बदरी के दिन बाटे है, चटर पटर मने खाए के मांगत है। चटर पटर वही के निक लगाला, जेकरे पेटे में रहाला, जानू? अब तोहर लोगन के का बतावे? बुढ़ौती में होई का बूढ़ा? अरे राम के कोप हो, तोने तो एकदम जैसे पगलाइ गो, सठियाइ गे हो का रे तोने? अरे हम सठियाल ना है, जौने हिसाब से तू बतावत हू ना, तोहार जिभिया दौड़त हो, वही हिसाब से हम कहत हई, और हम पगलान ना है। अच्छा, बनैबी कि ना बनैबी, हमारे देश के नौटंकी बतैबी तै। हम ना बनाई बूढ़ा। तो जिन बना, तो का यहाँ कथा पढ़ाई, तो उठ के भाग जो यहाँ से, हट। जा, जा। हाँ, जो, जो, गप्पा लड़ाओ बैठ के यहाँ दुआरे, वहाँ दुआरे। या जाथी बतियाई, गप्पा लड़ा। हट, मैं फोड़ दे मोबाइल, जन बैलंडा। बुढ़िया। अरे मोरी माई ने। बाय। ले तो घर में। हाँ, कहे ले चला बदलवाई दे हो, बदलवान ना है। ढक से गिरियत गिरिया हुआ तनी मनी जौन डोलत ही ना डोल पाई। बिटिया के कहता हूँ ले चल बदलवाई ले, तनी बदलवाई दे बहिनी, तो का होत है कर, पता न का हो, बोलत हन बना घोन आया होत हो। हाँ। धरक जात होई के तोड़ ताड़ के फेंक देबे बैलंडा हो। या देखा, देश के नानी सूती हैं बैलंडा। इनके तक ना काम के ना काज के, खाली सुतही सुतही। यो ना कि करियो ना टूट गया तक सुतत रहा ये हमेशा। हाँ? का बता करे ए बिटियावा। का रे सुनत ना है? खाली ठिठियात हियउ माई तू, हाँ? अरे माई रे। या, जैसे लाडू हर जोत के आए हो, करिया तोहार टूटत है। चुप रहू, हाँ। कभी का चरर चरर परर परर, हमरी भौजाई ना धै धै नोचे चोथे रहा तू। पता न कौन महतारी हो, पता न कैसे माई हमार बन गयो तू, त और हऊ एकदम कौआ हकनी एकदम। हाँ, और झउआ भर गाँव रहन पड़ोसी बहन केहू ना चिल्ला जाए, जैसे कौआ हकनी भरे महतारी नहीं है। जी, सही कहू बहिनी, सही कहू। जिया खियाई दे, इतना बड़ा कई दे, बियाह शादी कई दे, अपने घरे चली गऊ रानी। आ तोहलन बतिया अरे, लाइक तनी है। सोई है, आज यही कपार पारा, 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 पारा। दुई ठे भौजाई है, नोना ना सोई दे, जैसे सोई बाबा, ये नहीं देखना आई जाता तनी तो। करे देसवा के नानी रे, सोए के टाइम में साँझ होई गया है। कहाँ लिपस्टिक का लगाई जात हो, माई है? लिपस्टिक का तो का कौनो चिंता नहीं, हम ही लिपस्टिक देखे थे। आई हो मैया। ए महतारी हैं, गई हो, चार घरे गई हो, छुछु गए, का भले हमार माई हो, का जैसन जे करे, उ त कहबै करे। करे, काव कही है रे? कुछ नहीं। कुछ कहा थी, का तैं? तो हाँ, हम का कहा थे? सोई रहे, तनिका जैसे ना निदिया में हम खात रहे, एकदम घर में जैसे पकौड़ी और चटनी मिला रहा, नींदी में खात जैसे मुँह में ना आवे गए, वैसे ही आए के, हे, हे, धर के हो अच्छा, दे, हम चटनी पकौड़ी दे, कहाँ हौ? दे। सपना में खात रहे, तनिक खा दे। अच्छा। डरिया लटक ग बाटे, बाँस लगाए दे तू बहिनी हो। जा कोई लगवाओ, लगा लिए हो तू। आज के कपारे पे जैसे पुड़िए, जैसे हम पकौड़ी और जलेबी, पकौड़ी रहा, जलेबी रहा, चटनी, जैसे चटनिया बोर के खाए, वैसे। बहिनी हो, ए भाई, ए दुलहिन। जाओ, देखा, तोर सखी आई हैं। दुलहिन हो। जा। हाँ, हाँ, रे, के ह बहिनी? अरे ना, तू कहाँ हौ? अरे अम्मा, अरे अम्मा, का अरे गंधा थन बैठाई लेत हौ लगा, तू त और जाओ, हम एक दुआरे ओरी, जा। ए बिटिया, ए काहे बरबरात हौ बिटिया? तनी कुछ दे दे तू, लड़का बने। अरे त अगवा एगो पिछवा का लेती हौ, का मांगत हौ? अरे बिटिया, 2 दिन से पहले नीचे उतरा, नीचे उतरा, बैठा, नीचे उतरा। ठीक बा बिटिया। काहे ऐसे कहा थी रे? जो तो तोर सखी हैं तो लेके रहो अपन। इतना कहाँ चिल्लात हो बिटिया? का करबू बहिनी आज? सवेरे से 10 घर हमको दौड़े से जिसका जिसका मार के भगा दे। देखा था यहाँ महाभारत खुदे बैठे भी यहाँ आई नाटक दिखा अरे, तू एक आध रोटी दे दे तू खा। ना हमारे घर के चली जाए। ये हम कुछ दे वो ना जाए। अरे तोने काहे भी मंगावत है तो एक रोटी दे। अच्छा, लेके जाते एक ही से माता दिया रे, तई दिया रे, एकदम बिया माई ये का दाई दे, जो जोड़ के दाई दे, तने कुछ दाई दे बेचारे के। ए नहीं, नहीं। बिटिया, दुइया रोटी दे दे, तू खाए के पानी। जा, जा, यहाँ से जा, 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 उधर जा। मेरा भाई नहीं आवाज है, वो दूर से आया। दे दे तू। जीन रवा, ए बिटिया, जीन रवा। इतना सब देख के भगवान आज ऐसन किस्मत में निकले। का करबू रानी, लड़िका, बाल बच्चा लड़िका है, का ठन बिटिया? अरे, मैं चार गो बेटी है, बड़ी ने के बेटवा, वो तबीयत ना ठीक, मांग जांच के कैसे बेटवा पाली। का करबू भाई? अरे बहिनी, जा तू, तू हट, तू अरे चुप रे, काहे ते जो लेके जो हो दुआरे जो तनी दू रोटी लाके दे दे। ना, इधर बहिनी, हम जा जो हुआ लगे, जो, जो, उठ, उठ, यहाँ से उठ, उठ, जा, उठ, उठ, जो लिए, जो। चल बहिनी, चल। जो। या कपारे पे चरार, चरार, परार, परार, लगिन ह करे जैसे हमार जीव भी बहिन। तनी मुँह धोली, तनी हमहू एकदम महतारी बनी है। हमार त हमार हिखे मनई सोचत नहीं करे, चला दुई बार तनी खाए पी तनी सराम मनई करे, जैसे ससुई की नहीं है, इहो एकदम देख के माई महतारी भई है।